अरे नाती, अगवा अगवा चला, सफवा सफवा, काहे घसिए पटिए चलते बेटवा तू? इधर आ। हैं? कुछ काट पीट ले, तोका कहे जिन चला, तू नासे दौड़े चला आया। अच्छा बाबू, कितनी दूरी चलाओगे पैदल रे भाई? इतनी दूरी आते हम थक गए। अरे पगली, यह पहुँचा ही नदिया तीरवा, यह पहुँचा ही यार, कैसे एक ही यार, अगवा अगवा कहाँ हूँ भाग जाता है। इतनी दूरी समझ ये पहुँच गई है, अब तक भाग गए है, आफत मचाया है, हैं? इतनी दूर से लिया क्या होता, हमारे थकाई ना लिया। अरे थकाई लागे, नदिया तीरे पहुँची है, अब नाई बैठा है तो का वहीं पार पहुँचाई, हैं? तोहर आफत रोज झगड़ा झंझट हमरे बस के बा ना, तोहरे को रोज फैसला ही करत रहा, हैं? तो दोनों प्राणी को रोज झगड़ा ही फैसला करत रहा। दादा कितना फुर्सत थोड़े हुआ है, तोहर सब फैसला करत रहे। तो का करी? तोहर बेटवा वैसे है ही है, झगड़ा हमेशा लड़ाई करत रहा था। कहाँ रही हो? ननका कहाँ रही है? पीछे पेशाब करत हो। चल, चल भैया, पहुँच गया नदी के तीरवा, हैं? आ नैया कतौ ना दिखा बाबू। नैया यहाँ वही मिलत तो का, वही जब ना पहले से दिखाए, पहुँच गई है यार। कहाँ दिखात बा? हैं? कहाँ दिखात बा? हम तो ना देखत। ना दिखात बा? नहीं। ना दिखात तो नहीं है। तो कैसे कीन जाए? अब पुलवा जब बनत बा, पता ना एह पे आवे जाए ला, भबक में आए जवन आए, हैं? ई का देख, देख, पुले के आई बनत बा। हाँ, पुले ही बनत बा। हैं? ना तो आज होबे के, पैदल चलाओ ना, थक गए हम। तो का करी, तुहन झगड़ रोज हमसे देख नहीं जात बाटे। हाँ, तुहन के चक्कर में हम उपवास करी जवन आए, हमहूँ भागे, तू हमहूँ भागे, हम कहे, चलो तो एक काम कर, ऐसे ऐसे चली, ऐसे पुले पर की जवन है, देखी भाई, बाँस बल्ली धरा है, पार कराई दे। कहाँ बेटवा लायक नान बाबू, अब की जाब हम ना, तो आओगे ना, बता देते हैं। तो हमका आज पहुँचावा चाहे जहाँ से। तुहन फैसला करे बाद ही जवन है सब। चाहे जैसे पहुँचावे आज। एमे हिलौ ले ना, इन गहिर बना, जैसे पार करवाई दे तो। हैं? देख, देख, पार हो गया बे, देख। पानी आई, देखा तो मजे गहिर आई पीछे में। गहिर तो बा। मारी डूबा ही डगरी में, हमका लगा घर तक पहुँचे ही ना पाओ। अच्छा चल, पैसे पुले पर पार करवाई दे तो, आओ। चला। ले, पहुँच गए अपने घरे। अब हम रुकब ना, तनिको टाइम ना आने, जानता है? भैया, हम ना खाऊंगे। हाँ। पानी उनी पी बाबू। देखा, टाइम कम बा, हम निकल आई हमका, जानता हूँ ना। हाँ, पानी पी लेते हैं। अरे ना है, तू पानी सानी पिए, हम चलता है, ठीक है? जा, फिर जब लगे पी तो।